पैसा दे रहे हैं, पैसा देवा बिना अपने कहियन हम्मे जा लेहे आवा करन। पता ना आर्यन के पैसा देहन हम्मे, पता न देहियन कि न देहियन। चलत ही देखी, इतना बड़ा गाँव है, कहाँ खोजी आर्यन के घर कौन? देखी ये घर पे चले के पीछे। कहो आर्यन के घरवा इहे हो? नाही बच्ची, घर त ना हो। तब आर्यन के घर कवन हो? जा आगे देखा। चली देखी आगे। जब जब तिहवार आई, तब तब कौनो काम न मिली। कर्जा लेवक त ले लेहे बाहिला, अब घर छोड़ के चला भागा। का करी, कुछ समझ में ना आवत है। ए दीदी, हाँ? आर्यन के घर कवन है? भैया ता भैया। अच्छा, यह है? हाँ। अच्छा। लगत है इहो पैसा माँगा आल ह। ई ना जानत ह कि गाँव भर के कर्जा खाई के बैठल हन, अब केहू के देत ना है। बड़ा नीक लागे हमरे देसवा के को भैया, तोही आर्यन है? हाँ। हमार बाऊ भेजे न पैसा बिना। कैसन पैसा हो? हमारे बाऊ से 2000 उधार पैसा ले रहा ना। के कहा था मर्दवा नहीं हमार बाऊ भेजे न। अरे तो दे देब। नहीं, हमार बाऊ कहे ना कि बे लेले ना आवे के, रक्षाबंधन आवत है, त्योहार। हाँ, तो त्योहार आवत है तो सब जानत हो त्योहार आवत है। हाँ, तो हमरे घरे एको पैसा ना हो, हमार पैसा दा। अच्छा, तोहा पैसा चाहत है? हाँ, हम पैसा चाहत हो। रक्षाबंधन भाई 9 तारीख के हो, ठीक है? हाँ। तू आया 8 तारीख के लेके जाया। नहीं ना, आज पैसा चाहिए। हमार बाऊ कहे ना, जो जितना दइहन आज लेके आए। पैसा तो यार भाई ना रहल, 2-4 दिन में हो जाई, जा 8 तारीख के आया। नहीं ना, हम आज के आज चाहिए। हमार बाऊ कहे ना बे पैसा लेले आए मत। तो लगत हम बराबर आज चूना लगाई। का कहा है? नहीं, नहीं, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। चूना तोही के लगाई। फिर जा, जा तू, तोरे घरे हम 8 तारीख के पैसा पहुँचाए दे। नहीं ना, हमार बाऊ का न आज के आज लेके आवत। हमरे घरे बार बार मत आवल करा, हमरो घरे इज्जत हो। आ? हाँ। तो हमरो घरे इज्जत है, त्योहार आवत है। हमार बहिन राखी बांधी, हम का देबो के गिफ्ट? हमार पैसा दा, हमार बाऊ कहे न, बे मंगले पैसा आए मत। अरे भैया, इनसे पैसा माँगा आल है 10 साल से, तो हम राखी बांधत ही, हम 1 रुपया देबे ना करन, तो तोह का बाबा जी का ठुल्लू देंगे? अब हमरे बाऊ का पैसा न मिली? अरे नहीं, मिल जाई। जब 15 साल से राखी का बन्हाई ना देते यार, तो का बाबा जी का ठुल्लू देबा हमरे बाऊ का पैसा?